हाँ, नहीं का। देखा तो भैया, आज हमार ड्यूटी लाग गई लड़िका खेलाओ। भौजी देखाई कहाँ गायब बाटी, और बड़की अम्मो नाई है घरे। अब हम का करी, बहुत परेशान होइ गए यार। अरे कलुआ, कहाँ गई सब रे? केहू देखात नाई है। बड़के बप्पा, अपन परिवार संभारो, हाँ नहीं के। हम जानी तो आनी तनाई, बहुत कचाई गए तब से। हो हो लड़िका रोवत है, और बड़की अम्मो के पता नाई है, और ना भौजिए के पता है कहाँ गई हैं। तो हमहू बैठ के खेलाइब नाई, समझो? तू अपन जिम्मेदारी सौंपे तो बैठ के खेलाओ, ससुरऊ नहीं के। ओ हो हो हो, चुप हो जा भैया, लइया लाठी चंदन काठी, बन झूलै बन झुलवा, झूलै सावन माथ करैली फूट, पानिया पिचुक। अरे ससुर, लइके खड़ा हो जाओ, तई भर रोडवा कोरिया टहराई दियो, बहुत चुपाई मारे रहा है। बप्पा, हम लइके खड़ा ना होइ पाइब, हाँ नहीं कहे। हमें यही इतना गरू बाटे, हम लइके कहूँ ढमलाई जाब बस। ई बताओ, भला भे नहीं कहे, लड़िका हो हो रोवत बाटे और तू खड़ा होइके चक्कर बिगावे ताकत हो, हर वहर ले नाई पावत हो। यार, हम ना लेबै। ई ससुरा तिनका भरे का हमसे दुश्मनी साधे रहत है। अब जैसे लिया तैसे हमार कपड़ा भिगोई दी, पक्का भिगोई दी जुरता है। रहे दे बड़के बप्पा, सोए गए बाबू। कहाँ गई इनका माई रे? कहाँ गई? का जानी बड़की अम्मा, जैसे तू अगवा निकरी हो तैसे चट्ट से ती लड़िका अम्मा पकड़ाई है, पट्ट से ती अपना लपक लिए कि देखी मोटकी कहाँ जात ही। सुन लिहो, सुन लिहो, अब ये हमरे पीछे धपाई लागत हैं। कहाँ जाइत है, कहाँ आइत है, कैसे बतुआइत है, मानो इनके बुरइया हम बतुआइत है, जहाँ आइत जाइत है। जाना, ई तहार सारी, सारी तहार मूरत चढ़ाई हुए, एक बात तो जान लिहो। अरे अब तोहार देखी देखा सीखत ही, जैसे तू हमरे पीछे लाग रहा थी, हम कहाँ जाइत है, कहाँ आइत है, कैसे का बतुआइत है, तू लाग रहा थी, वैसे तू इसे गुनाह वो सीखत ही बाय, अब वो तोहरे पीछे लाग रहा थी। बस इहे, इहे तहार मूरत चढ़ाई हुआ, इहे जान लियो। जाने ओका तू डांटे के बजाय और तू कहा तो ठीक करत ही नहीं, और ओका मूरत चढ़ावत हो। हे कल्लू, दे दे, हम बाबू के खिलाई लिए। नहीं, नहीं, रहे दे, बाबू सोए के बाटे, तू दे दे, तू धूर माटी लगाई देबो, हम नहीं देबे, हम खिलाई बा, हाँ। लाओ कल्लू, हम गाना सुनाई दी बाबू के। नहीं, नहीं, रहे दे, तू ना सुनाओ, तार मुँहे नहीं नीक, तू गाना नीक का सुना पेबू। हे करत हऊ हे, तार मुँह बहुत नीक है, जनी हर हर गाँव भरन घूमत हो। करत हऊ कहबो ना, तो बाबू फेंक के मारब, मैं सोझाई जाबो। अरे सारे बाबू फेंक के काहे मारबे रे? हैं? ओका चोटवाई देबो तो हम अपना खेले कूदे लड़े मैया। नहीं, नहीं, तू बाबू फेंक के मारो, बस हम लेके भाग ली। अरे बड़की जिज्जी। का हुआ दखिनहा बहिनी? अरे बड़की जिज्जी, चलती तनी कपड़ा वपड़ा खरीद लाई, हमरे चप्पल वप्पल नाई है, और एक आध दू ठो साड़ी खरीद लाई तो वैसे। चले के तो चला चली दखिनहा, लेकिन हमरे एक जनी कहूँ गई है सुलासा, तनी आई जान हो, दो चार फटकार दे दी तब लागे चली। आई जाओ हमार जिज्जी, कहाँ गई है भगावे? का जानी कान कहाँ गई बहिनी की हैं? कहे के नाई चाही दखिनहा, भले दिन है, ठीक है, सारा जितना मन बड़ी भई है, सारा झिनकू बप्पा का मुड़े बैठाई ना जाने, एक एक बात उसे शिकायत करत रहे, बतावत रहे, जानियो। अरे बहिनी, अब काऊ कही हुआ वाली हाल है, जानियो, या नहीं ऐसा रहा कि हमार बसर गुजर होई, या नहीं हमार बसर गुजर हुआ तो ना, पतोहे से बैठा मिलत रहे। नहीं तो हमार कहूँ बसरे गुजर ना हुअत। हाँ, जानियो, ये पतोहे से कहत रहे। हाय रे मोरी मैया, जाओ दादा, आग लागे जाए तुहूँ जस बाट्यो बड़े जने। मने जिज्जी के और कहूँ बियाह गवन ना हुआ ददई। करम फाट के जिज्जी का जवन तुहैं पाई गई, कहे का नाई चाहिए है। जे देखा तब ते कहा था कितनी सुन्नर मुन्नर दादा बड़की जिज्जी, और बड़े जने ढकेल दिया तो चार घुमड़ैया खाए। काहे कैसे बियाह होइगा दादा, हम तो नाई जानी पाइत है। नहीं, नहीं, दखिनहा, बहुत सही कहू, बहुत सही कहू। अतना सुन्नर मुन्नर, अरे हम तो अभी सोचबे नहीं किहे रहन अतना सुन्नर मुन्नर ही। अब की एने सोची थे मिस इंडिया में भेज दी, और की तो सोझे वहाँ भेज दी, जौन का वर्ल्ड वाला हुआ था भैया, विश्व सुंदरी खिताब पावे कहिया। अब सुन लियो ये दखिनहा, सुन लियो, जौन तो हमें कह दियो ना, अब वही का वो, का बात बिस्केरी बोलता है। जाओ बड़े जने, काव कहे राम दे, तुहूँ जैसन हयो ना कि अब काव कहे, तोहरे कुल गलतिया है बड़े जने। बड़की जिज्जी राम दे बहुत सूर्यमन मनई हई, दकाई कहाँ से उनका किस्मत फाटी गए। दखिनहा कहे के नाई चाही ना, अबहीं जो हम बजारे चली जाई थे तो लोग ऐसा अखिया फाड़ फाड़ देखत है, जानियो। अरे, अखिया फाड़ फाड़ तो देखते होइहैं, जे देखत हो कि अजूबा ढमलात जात है सड़की पर, ते रुक के ही देखी एक दाईं। दखिनहा, यह मर्दन के ना आपन मेहरारू सुन्नरी नाई लागी। दूसरे के अगर माटी रहे तो सोना देखाए परी, ठीक है, लेकिन आपन मेहरारू सोना रही तो ओका माटी देखाए परी। बड़की जिज्जी, ई तो तू सही कहो। अगर मोटरसाइकिल पहिया आपन केतना सुंदर मेहरारू बैठाए रहे और दूसरे मेहरारू देख लिए तो का मुड़ मुड़ के देखिहैं, मुड़ मुड़ के देखिहैं। नहीं, हम तो ई देख के मजा लीत है ना कि जैसे हम झेलित है ना, वैसे और सब झेलत है, सबै ले ले आपन घूमे। ये बताओ महारानी, तू कहाँ गए रही हो? अरे मम्मी जी, आपको देखने गई थी कि बुला लाऊं जल्दी से। नाहीं, नाहीं, हम्मे पता है, हम्मे पता है तू कहाँ गई रही हो, जानियो। अब इतना हम लड़िका नाहीं है, नान भरे की उंगली पकड़ा के चलावे सिखइबो हम्मे, समझियो? अब हमसे बर्दाश्त ना है, एक बात तो एक जान राखो, आइंदा हम ऐसा सुनी ना। क्या हो गया मम्मी जी, क्या हो गया? नहीं, नहीं, हम्मे पता है, जैसे हम निकरेन है, तैसे पट्ट से तू हमरे पीछे निकरियो है। अब की तो छोड़ देइत है, आइंदा दोबारा दपाई लागियो ना कि हम कहाँ जाइत है, केसे बतुआइत है, केसे मिलित है, हम ई कुल नहीं सुना चाहित है। जानियो, पतोह है, पतोह अस रहो। अरे जाओ बच्चा, तू अंदर जाओ, का इनके मुँहे लागत हो? हाँ पापा जी, आप सही कहते हो। सुनो दखिनहा, सुनो, सुनो, यनके ससुरु पतोहे के ना, अब हम काव कही दखिनहा, जान लो मिमुअर मिमुअर अंदर में रह जाइत है। अब ये जितना हमरे खिलाफ भड़काए पावे, उतना भड़कावे। देखी त पिल्लन के गैंग से कावे कराई लेथे हमार। आई मम्मी चुप रहो, हाथी चली जात ही, कुत्ते भूकत रहत है। बहुत सही उपमा दियो कल्लू, आज पहली बार बहुत सही उपमा दियो, हाथी का तू हाथी कहो। का रे कलुआ,